सारा ईंटम काई लग गए, सारा ईंटम काई लग गए। जहाँ बैठ जइहें, बम्बई से आइ गए हैं, गाँव के मनई जानत हैं, कुल गाँव के मनई टाइम पास हैं, सुरती ठोक ठोक खाली बनवत होइहें। ईंटा कुल समकियावे के बाटे, अबे तक मिस्त्रियो नाहीं आए। आज आ जाए, आज ने काफी हम ठंडी पिवाई देइत है। यार, का करे, हम लेबर मिस्त्री करे है, तोहे ई कुल और करे बिदा? देखत हा, हथवा के दसा, ई कुल तू करवावत हा। तोहे हम कह गए रहे, बढ़िया बढ़िया पाउडर मारत हो, मारत हो, पूरा खराब कर देत हो दसा आपन। देखा, हाथ ठिठुर गया, तू चाहत है ठिठुर, कहाँ गहा कस गप्पा मारे, वो झंडुआ मंडुआ तोहे मिल जात है, सुरती ठोक के बनवे लागो बा। फेंकू के बिल्डिंग मटेरियल पर गए रहे यार, तू समझतू ना बात। मटेरियल गढ़त कैसन घर बनवावे कहा उनसे, कैसन बात की है? पिलर जैसे नक्शा बना, घर वैसे ही बने। हाँ। हाँ, पैसा चाहे जितना लागे, 10 लाख, 20 लाख, 50 लाख, चाहे जितना लागे, लेकिन घर एकदम वीआईपी बने के चाहे। लेकिन एक बात तो सुना। हाँ, बतावा। ऐसन घर बनवाया, हाँ, जौन अपने मोहल्ला के साइडिये वाली बैठ के पति पत्नी चाय पियत रहे, हाँ, हाँ। उन्हन के देख के ना हमार करेजा एकदम पिघल जात रहा। पिघले ना, एकदम पानी पानी कइ दे। वैसे ही बनवाया ताकि, हाँ, रान पड़ोसी यही देखे ना, बरबराते ही निकल जाए, अच्छा, काने रुई ना आवे पड़े। अच्छा, तू ई बतावा, हाँ। बम्बई में इतना हमने तीन तल्ला महला पर रहत रहे, जब ओके हमने बेच दे तो गाँव में सरवा इतना सस्ताई में चाहे जैसन ढाल दे। नाहीं, बढ़िया से बनवाया ना, काहे से तू रान पड़ोसी के लगे जाए जाए बैठे था, गाँव मनई बुड़बक, तोहे अंडू झंडू मॉडल साडल बताए देंगे, कहीं हमें बलुइये ढलवाइल, हाथे ढलवाइल है। ई कुल तू टेंशन जिन ले, ऐसन ओमा कांच लगाइब ने, दूरिये से रहबू तबे चेहरवा देख लेबू, गोर खाई, करिया खाई। करिया थबे की इतना बढ़िया टाइल्स लगवाया, ताकि हम उन्ने दर्पणे में बहुत बढ़िया चमकी। सुना, अब जाई हम फटाफट कुल ऑर्डर दे देई, नाहीं त बड़ा हो जाए लेट, ताकि यार महलवा जल्दी से जल्दी तैयार होए, समझू ना? खिचड़ी तक पूरा घर कंप्लीट हो जाए चाहे। हमार भैया और बाबू खिचड़ी के आवे ने, जब हम दस्तरी में चाय ढूढ़ी ढोंढा लेके निकरी, उन्हू सब कहे, "हाँ, हमार दामाद घर बनवाए बा, इतना जल्दी घर बनवाया।" चला ठीक है, सारन खड़काए देब ना। ई का बोल दी है? हाँ, हाँ, जात है हम, तू अपन कुल काम कइ ले, हम ऑर्डर दे के आवत है, पूरा एकदम गिट्टी बालू सरिया सीमेंट कुल। जा, लेकिन तोहार जहर बोलब ना छूटे ना, जहर तू हमें बोलते ही रहबा, अपने माई पे एकदम चला गहा लागत है। चला काम काज ही अपन कइ लेई। ए रे। का हो? चल ऐसन काम कर जौन हो, खाना वाना बनाओ, हम जाबे जौन ड्यूटी, ड्यूटी के हमार टाइम होई गे। घर में आटा वाटा ना, गेहूं पछोर के रखे है, जाए के पिसाई लिया बा। अब देख, हम गेहूं पिसाई उसाई ना, हम गेहूं पिसा पिसा तू उबियाई गे, हमार दिमाग खराब होत है। तब 20,000 रुपये जो के जौन पर साल हम दे रहे, वो पैसे जो लेके आओ, हम जब चक्की आने लेके, चक्की लेके आए तब आटा पिसाई। भुलाए गईला, जौन 20,000 अपने भौजी के दे लाला है, भुलाए गईला। तो भौजी के जो दे रहे, जो भौजी के मांग के लेके आओ, हमके चक्की जब ले आई। चला। चल, ठीक बा, जो मांग के लेके आओ फट से। कैसो हमार वादा पूरा। हे हो। का हो? 20,000 रुपयवा हमार ले लालू है, तनी दाते हमें काम हउआ चक्की लेवे क हउआ। अब बनवावत त हउ चार महल्ला देखावे बिना भुलाई गइलू है। एकत ना हमार आत्मा खूब जानत रहा कि पहलमुआ के माई जरते होए, चाहे जब आ जाए पहलमुआ के माई। हमार पैसा उधार दे दा, उधरियन कहाँ जात हउ? इधरियन आवा और सूद बियाज जोड़ब ने तो बहुत भारी पड़ जाए, पैसा अब्बे निकारा, नहीं तो हम बनाए न देब घर। एकत हमें पता ही बा, तू गाँव के मेहरारू महा बुड़बक होथिन, भागत है छेके चली आवत हऊ, भाई हऊ बरवंडा सिंह। 4 साल होई गइल बा, पैसवा निकलबू कि ना? कैसन भागत हुआ? चला, पहिले तो स्टैंडर्ड देखावत हऊ, आ 2-4 साल होई गइल, पैसा हमार दा, हम ना जानी। तोहरी के न्याय चली, हम खेते में खुरपी चलाई क्या? स्टैंडर्ड पहिने है का? हमार देख के जरत हऊ, तोहरे के न्याय है लहबरा लपेटे रही हरदम, ऐसे तू देख के जरबू। अउ घर दुआर बनवाए, पैसा दे, पैसा दे, कैसन पैसा बड़ा याद आवत, हमरे तो याद ही नहीं आइबे। भुलाए गइलू, जवन लेहले रहलू, जात रहलू है आदमी के अपने कहाँ ड्यूटी लगत है, बम्बई में ई लगत है, घंटा लगल, हमार दे दा, हमार 20,000 रुपया दे, हम नौटंकी ना जानी, जल्लू, जवन बहुत होई गल तोहार। तेरह जवन छिटकाए बाटू, 5,000, 6,000, 8,000 हर महीनवा भेजत रहे, खियाऊ है। बेटवा बिटिया आज पढ़े ले आए होइहन, न खियाए होइत न, न भेजे होइत न, जवन ने ने करत रहा अस्पतलवा में लेके भागू, फोन कइ दे, पैसा आ जाए, फोन करवाए दो छोटकू जने से, 20,000 होई दम पे लगाए, उ कहाँ गा पैसवा? उ डार पर रहा हिलावा रहा का? हम जवन देले उ हमें चाही, तू हमार कइलू हमरे लड़की लड़का के, तो हमहू तुहे कइली करत के देंगे, हम तो भाग गइलू, रुपयवा खाली गिनावत हऊ, तब तो जंगरा जर गल, देख के जरे लगलू है। अच्छा, रुपयवा कीमत कुछ नाई बा त का रुपयवा तब आने चली आऊ? हमें पैसा चाही, हम जवन देले उ चाही हमें, हम तोहर ना जात, हम उधार दे लाली है। तोहार बियाह के है, तोहरे दुल्हा गोड़ टूटा, गोड़े में लगवाए, बूढ़ा बूढ़ा को उठाए ले गया, हम बम्बई पालिश मारेस। अबे तू अघाता ही नाहीं है, घर बनवावे आई गया, तोहरे आँखी से खून गिरे ले, रोवा रोवा तोहार सोलगाई ले। बहुत जरत हो। बूढ़ा बुढ़ऊ के ले गइलू है तो बहुत इज्जत कर तू, सबे कहा केतनी इज्जत करत हो। बूढ़ा जाए के वहीं तोहार कुल सेवा सत्कार करे, ये करे भइल तो उनके जंगरा ही ना रहि गइल, खाली भर भर के हमरा बूढ़ा बुढ़ऊ बिगाड़ी ना उलू। ये एक ढोका गुड़ दे देबू, हिस बूढ़ा बुढ़ऊ 12 बजे तक टनटनान रही है। हो सुबेर में चाय पानी कप हर एक चीज ले मुँहे के लगाए रही, अम्मा खाए ले, अम्मा पी ले। एक एक झोला देइत लाद लाद बाजारे सामान लेके आवत रही मार्केट से। तू का पता गाँव बुड़बक। उनका जियरा जानत होई केतना एक एक लादी और केतना खूब चाय वाय पियावत हो, केतना पहिरावत हो, उ तो जियरा जानत हो केतना छनछनात होई। ये रहनी ऐसे रहनी, और वही गनी ते ऐसे होई गनी, पता नहीं कौन औते घर उजार के एकदम रख देलू है। और पैसा बिना कहले तो बहुत छन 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 मरचा लगत उहे तोरे। भात बोतकाए बोतकाए देहे रहू, खाए रहीन, उनके रोग होई गेरा, खून तो कम होई गेरा, फूल गई रहीन, तू मोटवाए देहे रहू। वहीं गई ने तो रचिस दवाई दर्पण के ठिकाने ने, पैसवा पैसवा ले ले। पता नहीं खूनवा कम भइल के तोही चूस गई खूनवा। जितना आग लगौनी है ना, सब हम तोसे झगड़ा उगड़ा ना करे, हमर पैसा चाही बस। नहीं तो अपने आदमी बोलावत ही, उहे देल हन, उहे दिहन। चला। आज आदमी वाले भाई हो, इतना बड़ा रहन, से है, पखे है, तब जाए के बियाह गमन भय, आज आदमी वाली होई गयो। चाहे हो इतना, एक एक रोटी पेट दागे हो इतना, तबो बियाह न भा होते। लगत है जब आए लालू है तबे हमार आदमी पैदा भला ना, का बहिनी ऐसा बतियावत हो तू, हाँ? बूढ़ा बूढ़ा जेठ बढ़ई, हमरे आगे पैदा रहबे के सोचा तो उहई है। हाँ। बड़ी ऐनी है। काल्हि गई है, अब मार झारा झार, झारा झार, फराफर जवाब देत हऊ, जैसे लागत बाटे बालेस्टर हऊ, पेपर दे के आई बाटू ही कि कोचिंग के है रहू? कोचिंग करे, हमार पैसा दा ना, अब बूढ़ा के बोलावा, फरिया जा, हमार पैसा दा। बस हमें ना करे के का? तू आइलू चच्चर मोहल्ला सबके देखावत, गाँव पुर के बहुत बनवैया, अथुआ भैली हम, हमार पैसा लिया के दा, हमसे ना मतलब हो बस। नहीं तो बोलावा ना तो बहुते बुरा हो जाए, हम ईटा उठी रखा ही ना देबे अब हम। सीधा यहाँ से चली जा, काहे ठीक? सीधे चल जाई? सीधा जा, धान अपन काम काज करा। यहाँ जी ना के टें टें करा। अरे हे बहनी। का अम्मा? जब जेठ बड़ रही है, कुल संभारे रही, केरत रही, आज ओकर घर बनइ लाग तबे तोके पैसा मांगे के रहा। हमरे घर में तो खाए बिना ना, हम मांग देली तो गिनावे लगनी है। हे अम्मा, तोहार का घरई बनत का, तोहार पैसा जरूरी रहा? हे अरे तबे चक्की खियाल आई है। हे अम्मा। एकरे पहले ना चक्की खियाल रहत है। हे अम्मा, तोहार घिया हुआ चुक गक बा? नहीं बा। अच्छा। यू ढरकावे नी का? अरे तब का? जब से आए तब से हमरे बड़ा जांगर होई गए। तबे नौकर संगा करी था। हे अम्मा। तू तो हमार जंगरवा दूह लेहे रहो। तोहई मोजा नाई पहिने उतिन, काल हमार मोजवा पहिन ला। अब उहे देखत हौ, लाल लाल पहिने बाटी। ऐसन ना करे ला, अम्मा, पहिन ला। केहू घर दुआर बनाए तो टेंशन बढ़ाए दे कि घर आज के रुक जाए। अरे तोहू, तोहरा शौक हो, तोहू बनवाए लू हो। टेंशन धरा रुक जाए, हाँ। जवन जाए के बिल्डिंगिया बनौले बाटी, बेचनियो के एतना एतना रुपया आयल, कहाँ गयल? 20,000 देवे में फाटत ह। हे! का? इतना भोगाऊ, इतना भोगाऊ, हार्ट के मरीज होइ जाई। अबे इनकर जीव ना छोड़त हौ, सोचत हौ सुधौते रही कहि जाई क्या? ई घर ही बनवन तू लागत कुल फरमाए देबू। तू वह करे चाहत हू, क, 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 सोचत हू निपट जाए। इहे चाहत हू निपट जाए। हम चाहत है। हाँ। बैठी है, हम आपन काम करे, फटफट, फटफट, ड्रामा जैसे गुब्बारा दग दग करे, वैसे चली आओ फटफटात। हमें मशीन लो, हमार रुपया दे दा, हमसे नौटंकी जिन करा, चाहे घिउ खियावा, चाहे बेसाहनी खियावा, चाहे ऐसे करावा। ई रहनी तबो हमें कौनो सुख ना रहा, करते रह गइली, लुक, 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 लुक करते रह गइली, कौनो सुख पौली नहीं। अब तू आ गइल तो और उजार देहलू है। सारी उमर हम बम्बई में आपन गंवाए देहे, दूध दही के स्वाद ना पाए। और ये आई ही आज हमसे बाजे, ये सोचत हईन घरे खीसा कूरा कुल हमई ले ले। ए रही ने, ये मनई ने चली जा, रान पड़ोसी समय बेजाह जिन करवावा, हंसी हसारत जिन करवावा। मनई ने जा अपने घरे दुआर में काम धंधा करा, हमार घर दुआर जैसे बनत बनाई दे। और टोनहियन की नहीं है, टन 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 जिन कराई हो, टोना सोना दे अरे देबो। हे बहिनी, का? घर में कुछ ओकरे करी त नाई का, त आवत ही रोज। टोनहिन तुहे नजर आवत है। आज त हमरे बहुत धूल सूझत, काहे से तहूँ हमार पतोह, उहू हमार पतोह। लेकिन त जब ओकरे घरे में रक्षा फांदी त कुछ कह सकत ही, मैं समझ में आई है। अब ले त ना कैली, करबै करब। बनही न देब, जब तक मोर रुपया न मिली, न बने देब हम। हम यहीं बैठब, देखी के आवाला। जब तई बनवैबी तब का होए? तोके त हम 1 मिनट न खड़ी होए देब, जगहवा न देब त बनवैबी कहाँ से? कैसे न देबू? दू ठे पैदा कर ले तो दूनो हिस्सा बनत है। ई कवन बात अरे, तो कहा हमार मानत है, तोके देब हम। हे अम्मा, हे, ओ घर कहाँ से बनवाए पइहें? साल भर में दुइ ठो आए हैं, के से उन्हन के, वही में तो मर जाई, हमार दुइ ठन आराम से रह लेइहें। हम मर बात सही कहत हऊ, बात सही कहत हऊ। इतना छिटका जाइन, पहले पढ़ाई लिखाई के खलियाई तब त घरे कहाँ नाव आवत। एक ही पैंट फाट बा, एक ही लोअर फाट बा, एक ही फीसी बिने रोवत, हर महीने, हर महीने लोड रहत हिन। तोहू होई जा, काहे तो कमजोर हऊ का? हर महीने तोहू के जरन होई गल पोती पोता के, अच्छो अच्छो कर पोती पोता, पोती भगवान दे देन, तोले तोहू देख के सुन लेला। बुकवा पीस के मीजत मीजत लैल हो जिंदगी, ऐसे रही डोल नाहीं पावत रही हमारे बियाहे के। और तू तो जब साउ खाए ले गयो, चुकाई दो दे आइयन कर। उ त देखही में लगत है, लियाए गलो लंडई घुमावे के, उ त पता ही लगत है कैसे भईनी टिटीरी के नहीं, आज इहो पतोहिया से बहुत बतियावत है। बतियावत हईन। खाली अपना सजा, देश भर के लोग खा दुआरे बटोरा, यही आवत तोहरे। हे माई हे। का बिटिया? हमार बतिया मनबू? मानब, मानब, बताओ। जवन 20,000 रुपयवा उ दीहन, तवन तोहरे नामे जमा कर दे। अच्छा, अच्छा। हाँ, तनी बोला तब 20,000 रुपया तोहे दिए दे उठाई। हे, का कनवा में फुसुर फुसुर होत बा? कहाँ, का कहली? कनवा में होत बा? जब छता पर से गिरीन, करियहिया टूटी, तब तो नाई आओ फुसुर फुसुर करे चली रहती, कुर्सी उर्सी बैठाई देवा करी। आई है, अम्मा, यूं, यूं करे। हमरो मतारी है, हम करबे, कहबे करब। तब नाई तो हर महतारी रहीन, जब छता पर टेढ़ भई रहीन। हे सुना, रक्षा जिन करा, पैसवा आगे पीछे मिले ना, तू काहे हरदम रेना फाने है? अगर इनसे तू फुसुर फुसुर बतियाओ, तो समझे रहो, बताई देत हई। कुछ ना फुसुर फुसुर के है सा, तोहार गलत सोच यही रहत है। नंदे के बेटवा भर हा, हम कुल सर सामान पठाए, इनके जरिया रहा, तब नाई आइन फुसफुसाए तोहसे। आज आई हैं फुसफुसाए, का बहकावत हईन? नंदे के बेटवा भरा सर सामान पठाए रहू तू ना, वो तो इतना बड़ा लाकिट बनवाए के पठाए देहिन, कुछ जिंदगी भर ओकर चले। ओ नहीं के ले लिहिन, और देखा टांगे बाटिन या, गई रहिन देखा एक सीट कपड़ा लेके, छुच्छाई चली गई रहिन। लजानिन दे दिहिन, ओनहु के लेके आई हैं, तोहे क्या पता? ज्यादा अगर तोहसे बताई दे, तोहार अबहन बीपी हार्ड उठाई ले, नाहीं बहुत कुछ बताई थे, बहुत कुछ कारनामा के है बाटी। बताओ, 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 माई जानत हिन, बताओ, बतावा। देखी ए कितना। ततकी मोबाइलिया जौन सेल्फिया नैहरवा बतियावत हिन, नंदिया है। हाँ। तू का जाना, ओनही देहे बाटिन। एकरे माने बिटियो हमरे मुड़ा चुका हो। नाही माई, कहानी है दीदी कि टचा वाली देत ही भौजी, हाँ। और छोटकी तो अपने घमंडे में रहत है, तो उ टचा वाली माई के चलावे सिखाए देबू, तो माई वीडियो कॉल बतियाए, नाती नतिन इतना बड़ा भयल है। अच्छा। तोहे बहकावत हैं, तनिकी इनके उन्हें बलाइले कहत रहन, कौनो किता, कौनो किता दीदी से मोबाइलिया ले लेती रे, हम जाइत बजारे, तनिके हमार संगी साथी देखत हन, कुल हमार मजा लेत हन, छोटकी डब्बा हिया लेहे रही थे त बहकाए के ले लिहिन, चढ़ा ओढ़ाए के, बलावा रची देखा, टीपत होई कतौ बैठ के, जवन इनके बाटे छोटको जाने। हाँ, हाँ, समझत है। देखा बुढ़िया के दिमाग गड़बड़ाता, अगर बुढ़िया कुछ भा, देखू तोहार जिंदगी हम ना एकदम जियत दुश्वार कइ देब। अच्छा, तू दुश्वार करबू, हमार जिंदगी दुश्वार करबू। अब आइन हमार सास जियते चुप है। रे, तोहने कौनो चीज हो जागे तबे रक्षा मचावत है। अब बहुत बोला जात हो, बुलावा उनकर के एकर मोबाइल चलावत हन, बुलावा। तोहन से अपन अंदर देख चाहे कि लेक चाहे। तोहरे काहे भभात है? आई, आई बुलाई दे, आई बुलाई दे अपने मालिक के, बुलावत है। अब भाई हम हटत हई, दुनो जरिया भाई हम मारिक मारा करबो, तब तोहर सब ये जुड़ाए, हम हटत हई। करा मारिक मारा, देखा के छोड़ाए ना, सब मजा ही ले तोहर सबके। समझू? मने करत हई, नाहीं मने होत हऊ। नाहीं, तोहरी न्याय सबसे हाथ रोपे रही। बिट्टी दे द्या। हेलो, हाय करबै, मंगती निया। गाँव पुर से मिली ना, तोरे कन तो कइले रही सबसे। तोहने बजिंदा है, अरे, के तोहन लागत है? अरे, खाली चिपिर, चिपिर। ओनाही ओर से बतियावल। कहाँ गइला हो? अब आज फरियाद है, बड़की मोबाइल लेके अइला है बहिन कियन से, आवा। निक लागत है, बाय तोहू घिसराई लियाइब हम। देखे, बहुत जौन बोलता बने, पैसा मांगले, उनके सुनात ना है। बहुत ज्यादा पैसा मांगत ही, लड़त है। करे हे रे, हे भौजी, कैसन पैसो तक ना देत है? ते का चाहत है, पहले ही बताओ। हमका धमकी झमकी जवन देवावत हऊ ने, मारा मोटाई दग जाई है, पैसा ना देबे, हम घर ना बन, ना दे, समझ ले। तोहरे हिस्सा ना घर बनवावत है, हिस्सा जाना। बनाओ चाहे जहाँ, पहले 20,000 रुपया दे, तब घर बने, नाहीं घर ना बनाई देब। हाँ। 20,000 देबै? हाँ, 20,000 रुपया पहले देबी, तबे घर बने, नाहीं ना बनाई देब। कहाँ जाता और नंद की यहाँ मांग लिया मोबाइल, यही मांगे है ना? मांगे चाहे जहाँ मांगे, तोसे का मतलब? तै का खिसियात है? जरत है। रोज नंबर लगाए रहिन, हरदम पैसे भेजत रहे, अस्पताल में जात रहे। का नंबर लगाए? कहाँ गए? का नंबर लगाए रहिन ते? पैसा दे दे रहू, कौनो बड़ा एहसान कर दे रहू का? खेतिया खट मरत ना रहे का हम? बड़ा का खेतिया मरत रहा, हम बेचे बिकनई आवत रहे, दुनो जने अपना ही छानत फूकत रहा। ए? हाँ, तू और ए मियाँ कहाँ छानत फूकत रहे? अरे हे भाई, हे, ई कुल का हो यार, कुछ समझ में ना आवत बा। हमरे घरे में आज 4 दिन से आग ना बरी बा, हमरे घरे में खाना ना बनत है। तोहार मेहरारू, हमें मेहरारू 20,000 रुपया ले देत ना बा। जब से तू ना घर फाने है ना, तब से इनकी आग ना बरत है। तोहार भाई है नहीं, देखत हन कन्ने। अरे यार, कहिया पैसवा ले रहू? हमरा तो याद ही नहीं आवे, झूठ सूठ का करे, झूठे चढ़ा चला आवत है? बताओ रे, कहिया दे रहे, बताओ। जब बम्बई गए लाला है, हाँ। तो कहा थी हमें नैहरे जाए के तोरे भैया चोरी 20,000 रुपया दे, हमरे भैया बियाह फनल, पूछा इनसे। इनसे पूछा काहे चोरी पैसा दीन? इनसे पूछा काहे चोरी पैसवा दीन है आके? सुना, ई चोरी तोसे मांगले रहन, उनके पता रहा। पिहुआ के अम्मी हमसे पूछ के पैसा दे रही। पूछ के दे रही तो मांग ले हो 2 महीना, का करे साल भरे तो हम सब भुलान रहा, पैसा वैसा ना मिले, जा। काहे के ना मिले? ना मिले तो हम बनाही ना देब घर। तोहरी के न्याय ने बहुत कुकुर बिलार ट्रेन में मिले न, लेकिन सबका छोड़ा चली आए। हम कुकुर बिलार देखाई तो हैं, तू कौन कुकुर बिलार से कम हऊ? अब ये तू मिल गया। अच्छा, तै पहले हमें ई बताओ, 20,000 रुपयो लेके आखिर करी का, इन्हें झूठा इल्जाम लगावत हन? तब का सोचत हन भैया, जब वो घर मान भैया निकल ले, दोनों जन निकल, ना निकलब, हम घर ना बनाई तो हमार दिमाग, हमार 20,000 रुपया पहले कह दे, ना तो घर और बनाने नहीं दे। पहले हमार 20,000 रुपया दे, ना तो बने, ना तो रहू, घरा ऐसन बनवा, चानी के ना मुहा चमकाई, शीशा लगवा ले, बड़का रोक देने आके। हम बनाए नहीं देब। एक तो सरवा बिना नापे जोखे जमीन भी ज्यादा, हमार सरवा एक बिस्ता में, इनका तीन बिस्ता में बनत है। जमीन भी, इहूँ बंटवारा होए, जमीन बंट के बने। जा ने जा, प्रधान के बोला, नेपाल के फिर से सीकड़ गिरी, इनकर बीएससी हो गए। अब सरपंच के बुलाई, अब सीकड़ गिरे तबे घर बने, नहीं बने नहीं देब। ले। दागम ना, आवा। सही हो जाबा। मारब ना, तू पलट जाबू सीधे, मार दिमाग खराब करबू तो है। नकलो पाल ले। आवा, आवा, मना करन बाप ठोक देबे ना। तोहरे देन हौ जवन बिना पूछे पाछे पैसा ले हई। ज्यादा हरियन जिन सटा, तो नियर लड़ाई देही ना, फाट जाए पेटवा। अरे ऐसे फाट गया, हमारे नातोनी सारे खमाऊ लड़ाई दे। आए हौ। इहे हो तब का। बड़ी बोलता ना बनत, बूढ़ा के बटले त हमरे ना समझ में आवत ही, उहे कुल लुक्की लगौले हिन भैया। और उनके नपले पे और बटले पे हम त ना मानब, फिर से नपिए, फिर से नपे, फिर से बटे। जवन ज्यादा ले है ना, घर बनाई नहीं तो ए, एने पैसा के ना उठंगन लेके आए रहन, एने घर रोके आए रहन। हाँ, हम देखी ना ऐसा हम घर रोक दे है, हम बनाई नहीं देबे, एक शर्त घर बने, जमीन बंटवारा भी हो जाए, हमार 20,000 रुपया मिल जाए तबे। अब सही हो जाए, चला जाए यहीं से, चली जाओ तो हाँ। अरे, अरे, अरे। बहुत मारब अब गिराए के भाई, ऐसे तो है ना, ए? तो आज तो भाई तो ए, अगर हम मर जाब ना, तो दूसर दुल्हन लिया लिए। ओ, समय मार के रहा। अरे, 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 क्या कर भैया? अरे, अरे, अरे। ठीक है, अरे, तू बच गया, फिर मार। मार, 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 महू मार, हम तो गिराए के मारब तो के बहाए हम। सोआए जब वहाँ। ए, जिन ज्यादा रहो, माई बुलावत है, माई बुलावत, माई आवत है। मेहर बसै में ना। करे भाई से निपटा। कहीं बाटे ना क्या? माई, हाँ? ज्यादा पिसुआ खिया खिया तो थक गए। यहाँ पहले हम ई बताओ। नतीजा है कि हम घर नहीं बनवाई देत हैं। इन्ने पैसा मांगे आ रहे हैं, खाली पैसा उठवन हमार घर रोके आ रहे हैं। घरौ रोके ना, इन्होंने घर में कुछ करे ना। अब इहो ना मनमानी बा, इहो मनमानी बा। इन्होंने हमरे काहे में ना, इन्होंने के तो एक बिस्ता न दे। बंटवारा सही कर रहो, एक जने के एक बिस्ता, एक जने के तीन बिस्ता, ऐसे बंटवारा होत है। और दोनों जने निकल हो, तो बिस्ता निकल। काहे निकल? काहे ना देबू? आराम से। एक बिस्ता न दे। कितना भी ना देबू? हमरे कहे में, हैं? करत था हमार सेवा सब। चलो तो हम पर नहीं देत है। चलो बनवावा। करत था हमार सेवा नहीं बनवावा। केहू झगड़ा ना, एक न लागे। बड़कू जने घर बना, छोटकू जने घर ना बना, ई कहाँ हो सकत है? अब हम ना बनाई दे। कई पेच कसब ना, भाग जाबा दोनों परानी यहाँ से। अच्छा। भाई रे, एने मन बा ना, सरपंच का एक बटे तबे, तबे बने, लेकिन पैसा एने न दे। पैसा झूठ बोलत है। ये देखा था। पैसा ले और बंटवारो करब एमे। ए, सुनो पहले, देखा, देखा, काल्हे डाई लगा रहे, इतना टेंशन दे दिहिन तोहरे में हम आई ने पूरा बार उज्जर भ जात है। कि जब देखा, किट, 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 किट कइले रहलू, तबे एनकर बरवा झरत। देखा, टेंशन मारी सारा बार सफेद ओकरे नाते ना बार उनकर होत है, तोहरे टेंशन उनकर बार उज्जर होत है। अच्छा। हाँ। ए, चल, एने लागे ना बा। अब जवन होए, तवन होए, देखा जाए, सरपंच आ जाई माई, तबे घर बने, लेकिन पैसा न दे। जो, हमने जौन करे खोए उठा ले, हाँ, जा। ठीक बा, जा, जौन करे खोए उठा ले, ना बने। चाहे ना, हाँ, हाँ। तू झगड़ा कर पैसा लेबा। हम झगड़ा कर ले, हम ठीक। नून ननुआ चाट। हाँ, चला, ठीक, नून ननुआ चाट देब, चले। चल, बिहान पहले हम ना बनाई। तबे बने, चल। हम बनाई ना देब, जा, जा। जा, जा, नहीं कराई दे, चल। हाँ, ठीक, बच्चा। 12 लड़कियां हैं ना, भाई, 18 ठो जाए ना, हाँ, ठीक। बहुत दूसरा ठीक, आवा, आवा। चल, हट, आवा, मारी, आवा। मारहू लगी, चल। आवा। अब भाई, 12 लड़कियां हैं ना, चार ठाम हो ले जा। अरे, का करबू? कैसे हो गई? वो कहीं ना ले लेवल जाए। टेंशन का लेते, बनाई देबे के हम। मेरे बेसिक्का लेवल जाए। बेसिक्का लेब, पांच कमरा बना, तीन कमरा में हमार, दुई कमरा देब खाली। जौन 20,000 रुपया रहे ने, हाँ। प्रधानवा के नेपालवा के दे के ने बेसी करा ले। कुल ले लेब, कुल ले लेब, लिखवा लेब सारे। टेंशन जिन ले, अपने नाम लिखवा लेब। चल गई ना, ठीक। एने जाए। ये देखा, आई गई। मोटा कू। No, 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 no.